अरे पांड़े बाबा, बहुत दुखी बिलगात ह हो। ई एतना ढेर के रखौनी कैसे तू बान्हे ह भइया? कहाँ जात ह तू पुरबाय का? ना पूछो काका, बड़ी दुख भरी दास्तान है। अब हमार यह दुनिया संसार पर से भरोसा उठ चुका है। जिए के कौनो इच्छा बाकी बची नाई है काका। जाए दियो, हमें छेड़ो न काका, हम बहुत ज्यादा दुखी हन। तका बुड़बकई वाली बात न करतो तो बड़ा नीक रहा पांड़े जी। ऐसा कैसे जिए के इच्छा नाई है? मैं तू चला जाबो ई गाँव छोड़ के तो पूरा गाँव सून हो जाई पांड़े। तोहरन रहे तो तनिका रौनक रहत है गाँव में हियाँ। अब तुहूँ जाए के तैयार हो, का भय, कुछ बतइबो तो सही। बाय काका, तू कुल बात जान नाई पौतो गउँवा में रह के। बेटा, कल हियाँ रक्षाबंधन रहा और पांड़े जी के आदत तो जग जाहिर बाय। सभे जानत है कि पांड़े जी लंगोटी के ढील मनई है, कहूँ भी कैसो भी चालू हो सकत है। यानी कि यह आदत से मनफैला बहुत ढेर दुखी रही, बहुत प्रयास कैली, मने कौनो इल्लिम बचा नाई जौन किहिन न हुए इनके साथे, लेकिन यह सुधरे के नाम नाई लिहिन। बस ओकरे आइडिया I गए कल्हियाँ। कल्हियाँ रक्षाबंधन के दिने पांड़े जी का उ फ्री कइ दिहिस पूरे ग्राम सभा भरे खातिर, और इनाम धइ दिहिस कि जौन जौन मेहररुआ बिटिया इनके रक्षाबंधन बनिहे, सबका 2100 रुपया नगद देई। अरे काका, सबेरवा 4 बजे से लइके अब 2 बजे दिना तक कुल लाइन लगाए के इनके रखौनी बान्हिन है। यानी कि गटैया तक बान्हा रहा, गोड़वा, हथवा, गटैया, कहूँ बाकी नाई बचा रहा। इन्हें सांस वांस लिए में बड़ा तकलीफ रहा, तो कहो हमरे सब मौके पर पहुँच के जौन अड़बंगिया रहा तौन खोलवा के अलगे किहन है। अब यह बचा है कुल 1000, 1500 रक्षाबंधन इनके हाथे में बान्हा है। शिव, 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 शिव। पांड़े जी के साथे बहुत ज्यादा अत्याचार होइ गए। अच्छा, कल्हियाँ हमहूँ नाई रहन, गाँव में चला गए रहन अपने बहिन खियाँ रक्षाबंधन बनावे, यही सब जान नाई पाएन पूरा माजरा। तो पांड़े जी, अब तो तोहार कुललंग से राह बंद होइ गए, अब तू करबो का? हमरे तो यह समझ में नाई आवत बा। ओहे तो बात है काका, अब यही बहाने कम से कम हम गाँव में हियाँ प्रेम से घूमत रहन चारों लंग। अब का करी, कुछ हमरे सुझत नाई है, इस समय रोकब न जाए देव। जाइत है कहूँ अलगट्टे कौनो गाँव में हियाँ वहीं बस जाब तारे कहिया। ना, ना पांड़े जी, ई गलती तो तू करबे न किहो ना, जीव से हाथ धोए लेबो हो। जैसा यह गाँव के तू रिश्तेदार रहो, तो सभे तुहें छोड़ी दियत रहा, कुछ मने मुलहिजा करत रहा तोहरे साथे। जमींदारो हो, बड़ मनई हो, तमाम खेत बारी तोहरे है, तो महन काम बूत दुनिया भर सब करत रहे। यह नाते हियाँ तू बच जात रहो। अलगट्टे कहूँ गाँव जाबो, यह मेर के हरकत में पकड़ा जाबो तो मार डारा जाबो, महन कौनो गुंजाइश रहिए नहीं है। जीव से हाथ धोए लेक परी पांड़े। यस जिंदगी लइके हम करब का, हैं? यसे अच्छा तो हम खर्च होइ जाई सारे कहिया, न रहब न यह मेर के कौनो खर्च तक होई। हमारा मोह माया पर से एकदम भरोसा उठ चुका है। हमें जाए दो, तोहरे सब बीच में ना आओ। ना, ना पांड़े जी, यस है कि आदत और मौत के कौनो दवाई बनबे नाई के है बा आज तक। हम कैसे मान ले कि तू आदत छोड़ देबो आपन? ऐसा चोर चोरी से जाई, बकिर हेरा फेरी से तो कब्बो नाई चला जाई उ। हमार तब यह कहब है कि जैसे ई कुल आदत अब छोड़ दियो पांड़े जी, 50 साल के उम्र तोहार होइ गए बा, अब जहाँ हो वहीं संतोख कर लियो, प्रेम से आपन जिंदगी जियो। का करबो एका कुल खर्च तक जीव का पाल के अपने? बेफजूल के बस कही ना किहो काका, बताई देत बा। खाली उमिरिया बाढ़ी है हमार, मना थोड़ा कुछ बुढ़ाई गया है बनाई के, आय? जब तक मर न जाब काका, हम रहब ऐसे, रत्तियो भर परिवर्तन होय न पाई, जौन कहे तौन साफ। एका खातिर चाहे कि हमार गटई काट डारे, हम न सुधरब यह जिंदगी। सुधरे के उमिर चली गए हमार, ठीक है? अब जवन आदत बन गए बा, वही मेर चली काका। जब तक हम यह धरती पर रहब, तब तक ऐसे रहब, जवन कुछ जेका करे के होए, तवन कइ लिए। अने पांड़े बाबू, तू जवार के बड़ मनई हो, पूरे जवार के सबसे बड़ा काश्तकार हो, तोहार हम कुछ नहीं बिगाड़े चाही भैया। तू खाली अपने निजी मेहरारू से निपट लियो, बस जान लो जिंदगी सुखमय हो जाए तोहार। उहा एक ठो रोड़ा है तोहरे राही में। अपने मेहरारू से केउ आज तक निपट पाइस है कि हमहीं निपट लिया? बात बतुआए चले हो बिना जरूरत के। यस है कि तू हौ रणुआ निर्बसिया मनई, तोहरे ना आगे नाच न पीछे पगहा। तू का जानो मेहरारू का कष्ट होत है, हमरे पीछे न पड़ो। जहाँ हन जौनी मेर हन हम यही मेर रहे, तो तू सब जाओ। ने पांड़े, तोहार स्थिति हम खूब नीक के समझित है। जैसे 8-10 किलो रखौनी बान्हे बाटे हाथे में, हथवा तोहार पिरात होई तमाम, यही नाते दिमगो तोहार टेंशन में है। एका कुल खोल के धइ दियो अलगे, एक ठो दुइ ठो आपन बान्हे रहो प्रेम से, तो तोहार रिसियो बुताई जाई अब बाय। आय काका, तू कौनी मेर बतुआत है यार? सब हमार मेहरारू हुआ है, ओका हमहीं भर समझ पाई, दूसर केउ नाई समझ पाई। कलिया संझवे से हमें वो आठ दफा तौल भय है। तौलत थे कांटा खड़ा कइ के, उ कहत थे कि जो तोहार वजन 1 ग्राम कम होइगा तो तुहें बांध के मारब। अब बताओ कैसे खोल के का अलगे कइ देई हम, आय? बड़ी भारी सांसत में बाँझ के बाटे तू पांड़े जी। अच्छा, एक काम करो, तो चली हमरे घरे, वहीं एका कुल खोल के धइ दियो, आराम से थोड़ा देर लेटो, जब दिमाग ठंड होइ जाए तब फिर लौट जाओ भैया। अब रही मेहरारू के बात, तो भैया वका तो वही मेर तुहें रहे के पड़ी, जौनी मेर उ कहत है। ओकरे खिलाफ में करबो तो बहुत ज्यादा संकट में आ जाबो, जौन कहा तौन साफ। नहीं, एक बात और है काका, जैसे अपना ही ग्राम सभा के मेहररुआ तो इनके राखी बांधिन है, आपन ग्राम सभा जौन है बहुत बड़ी है, 17-18 गाँव बाटे एमहन, अब कम से कम 2-2.5 हजार मेहररुआ बिटिया एमहन रहत ही, तो आपन गौंवा छोड़ के अलगे तोहार जौन मन कहे तवन करते हो न पांड़े, तू पूरे इलाकवा से थोड़ा रखौनी बनवाए हो, काहे हिलत हो? जैसे आपन गाँव छोड़ दियो, एका कुल मामला करे खातिर सरहद पार कर लियो, ओकरे बाद आपन फिर चालू होइ जाओ। भागे बिड़रे का काम है भैया? अब एक चीज औरो हो सकत है पांड़े जी, तू जीव छोट न करो, बिल्कुल छोट न करो। जैसे तोहरे खेते बारी में काम करे वालन का संख्या सैकड़न में है, बहुत जने काम करत हैं। अबहीं तक हमार इच्छा रहा कि गउँवा के मनई तोहरे खेते में काम बूत करें आपन, बकिर जब वो गउँवा के मनई तोहरे बारे में सोचबे न किहिन, तब तू उनके बारे में का करे सोचबो? तू बहिरे के मनई लइके आओ अपने खेते में काम करे खातिर, नहीं, नहीं जानो। साहब रखौनी बनवा लियो तो पूरे गाँव के तू है गो रिश्तेदार, अब वहाँ कुछ गलत तो तू कह नहीं सकते हो। बकिर जका बहिरे के लइके अइबो तो अपन तेकरे साथे प्रेम से जिंदगी बसर करो, का टेंशन है तोहें? हमार बुद्धि काहे नहीं पहुँचा यहाँ तक भाई? हम जा सहे काका, एक काम खाली तू करो, ई जवन हमरे हाथवा में बान्हा है 7-8 किलो का वजन, जैसे कौनो मेर हमार पीछा छोड़ाए दो तो तेका हम शांति के अनुभव करे लागी। कहाँ चल दी सवारी हो, हैं? कहाँ जात हई? तुमसे का कहना कि मुहारे पर से हालेव ना, तू यहाँ काहे के पहुँचो, काहे के आयो तू यहाँ? देखो यह जबरदस्ती। अरे खेत बारी को देखी कि न देखी, आय? बताओ, हमें से खाद डारे के टाइम है, ए समय खाद मिलते न है पूरे संसार में, तब ओकर कुछ व्यवस्था बनाई कि घर ही बैठा रही हरदम? तोहार शकल देखे गुजर बसर हो जाई हमार? जब तोहार ई इच्छा हुआ कि हम तुहें देखा करी मोहरा बैठ के, तभी हमसे न हो पाई। आज जीव ऊब चुका है एकदम तुहें देख देख के, जवन तू काल हरकत किए हो ना, एकदम जान लो कि बहुत ज्यादा क्रोध हमरे अंदर पैदा हो चुका है। है ना, तो रिस क्रोध बहिरे डंडियावे के तरीका हम खूब नीक के सीखेन, हमरे बप्पा सिखाए पढ़ाए के पठाइन है। जब ढेर रिस लाग हुए, तब निकाल के बहिरे कह दे थोड़े। अरे अब रहा दे मन फैला, एक तो वैसे उनके बेचारू बेड़ा गर्क कइ देहे बाटी, माई में हाथे भरे में तमाम रखौनी बान्हे घूमत हैं 8 किलो के, और ऊपर से रिस क्रोध निकाले के चक्कर में कहूँ इनके प्राण न चला जाए। ऐसा तोहार आपन निजी मनसेधू हुए, यानी कि कुछ तकलीफ होइ जाए देही महिया तो तुही कवका ओढ़े बिछावे के परी मन फैला। जैसे हमार तो कहब है बहुत ढेर हाथापाई के इस्तेमाल न कीन करो। जब बातिक मनई थोड़ा हुए ये लचक भूत हुए, बिना लतियाए मनते नहीं तो हम का करी? यस बात है तो एक चीज तुहू दुनो कान खोल के सुन लो मन फैला देवी, अगर आज के बाद तू हमरे ऊपर हाथ उठाए दिहु तो पाड़े मरिहैं, बराबर मरिहैं। एक हम चार मनई के बीचे में कहे देत बा, बिना मारे छोड़ब नाई, चाहे हमार तारे फांसी हो जाए। जितबो नाई पाड़े, चाहे तोरे जांगर चेतनो हुए, तू हमसे जीत भर नाई पैबो का बताए देत है। जीती चाहे उछिन्न हो जाई, उ ओकर तू ठेकेदार नाई बाटी। जवन कहे के तवन कहे देत है, अगर आज के बाद तू हमें मारी तो हम पटक दिया चाहे तरही रही। हाँ तो ठीक बा, यही बात पर कायम रहो। चलो मोहरे बैठो, चलो। तो हमार तो कहे के मतलब रहा पांड़े जी, जब मार पीट करे के नौबत ना आवत तो ज्यादा ठीक रहा। दुआ जने मेहरारू मर्द हुआ, अब दिन भर चाहे जतना लड़ डारो, चाहे मार पीट नाई जौन मन है तवन कइ लियो। रतिया में तो बिना सुलह समझौता भये गर्जिया नाई घुसके के नाव लिया पांड़े जी। यही से हमार कहा मान लियो, दुनो जने आपसदारी में सुलह समझौता से रहे के शुरू कइ दियो। एकरे अलावा कौनो रास्ता है वह नाई। निबाहे चाहे धंस जाए, हमार जन का सुलह समझौता ना होई, ना होई, ना होई, जौन का है तौन साफ।